हे काकी, हे बहिनी, आओ, आओ, नाव में घुमाई दी, आओ। अरे, केतना रुपया लेबो घुमावे का? अरे काकी, जवन रेट चलत है तवन दइ दिहो, एक मनई के 500 रुपया भए। अरे नाही, तू 500 बहुत ढेर मांगत हो। अरे हमरे लोग बाहर से घूमे आही, तो ऐसा ना करो। कहाँ से आई हो काकी? अरे हमरे दोनों जने सास पतोह वही बस्ती से आए है। अच्छा काकी, महाकुंभ मेला देखे बड़े दूर से तोहरे सब आए हो, चलो 50 रुपया कम कइ दिहन, 450 दइ दिहो। अरे नाई भैया, तबो हमें ढेर लागत है, कुछ और कम करो। अच्छा तो सौ बात के एक बात, तोहरे समझ में आई तो बैठो, ना समझ में ना बैठो। एक सवारी के 300 रुपया लागी। देखियो, कैसे हम पैसा कम कराए दिहन, 500 से 300 पे आई गइन। अब कबो संगम घूमे आयु तो ऐसे मोल भाव कइ के नाय वाय बैठे हो। हे भैया, हमें नाव से घूमे के रहा, चलो घुमाए देते हो। ई बताओ, यहीं के लोकल हो कि कहूँ बाहरे से घूमे आए हो? ए, यहीं बगलिया क होई, कह सोचन दुनिया दूर दूर से नहाए आवत है, हम बगलिया रहि के ना नहाए पाई संगम, तो चली आयन। अरे तो काकी, जवन रेट दियत होई वह रेट दइ दिहु, का पूछे पुछावे खाए। अरे तबो केतना दइ दिया? 60 रुपया दइ दिहु। 50 में दइ के हर दइये आई जाइत है, तुहें 60 दइ दे, 50 ही दिया अब। ठीक बा, अच्छा चलो बैठो, चलो। अरे बहिनी, तुहसे कै रुपया लेहिन घुमवैया? का कै रुपया लिहे बहिनी, जवन रेट है तवन लिहे, वह 50 रुपया। अब है बहिनी, तोहरे लोग से ज्यादा लइ लिहिन, का लागत है? अरे बहिनी, 300-300 रुपया हमरे लोग से कहे हैं। अरे देखो, यह दादा दिन जोरवे लूटत है, नैया वाले कैसे लूट मचाए हैं, तुमसे 50, हमसे 300। का काकी, जाई के तू हल्ला कइ दिहू, कहे रहे ना केहू से बतायू ना। अच्छा चलो, जान गयो तोहरहू सब, जाओ तोहरहू सब 50 है 50 दियो, लेकिन केहू से कहेउ ना।